तो बूढ़ा, ऐसे हाथ हिलावत चली आयु, एक लोटा पनिया लेहे आए होतिउ। आ त का हम जानी अबहीं तू जोतते हेंगउते है? हम तो कही खेतवा वेतवा कंप्लीट होई गवा हुए, अब खाली बेरनिये बैठावे के बाय। हाँ, हाँ, यैसे मुँह का कवर हुए, इतना जल्दी जोत लिया, इतना जल्दी हेंगाई लिया पे। अबहीं आधा खेत जोते है, आधा परा बाटे, अब ओकरे बाद हेंगवाई को बाटे। जब अइहैं त ना कहिहैं कि लावा घर से चलत हई, अपना खाए पे हई, टन्न हई, लावा बुढ़वा के ताई लेहे चली कुछ, कुछ ना लाई चली त एक लोटा पनिया लाई चली, दे दी बुढ़वा पी लिए। आहा, मुँह उठाए चली अइहैं बूढ़ा ऐसे हाथ हिलावत। नहकै हम आवै लागेन है, हम त कहन जाई देखी बुढ़ऊ जोत वोत भए खेतवा कि नाय, बलाई ली पतोहियन का, आइ के बेरनिया वेरनिया उखारे। नाही, नाही, का करे बलउबू पतोहियन का, बैठाए रहा वही घरा मा, छाहे छाहे बैठी रहे सब जनी, ना घाम लाग जाए। ई बुढ़वा टुढ़वा कुफारे बोलत है, झूठे हम आवै लागेन है। अच्छा, आइ रही हमका देखा, चली देख ली बुढ़ऊ घमवा में झुराई गए कि बचा है बहिन। देखत हऊ बहिनी, जेतना करत ना है बुढ़ऊ, उतना हमें सुनाई डावत है। यही के मारे कहन है कि ट्रैक्टर से जोतवाई लिया खेत और ट्रैक्टर से हेंगवाई लिया, छुट्टी मिली जाए जल्दी। त नाही, बुढ़ऊ के शौक लागी बाटे, बैले लाए जोतिहैं, त जोता। जैसे तनका अपने कमाई से जोतावे हेंगवावे के रहा, बेटवे पैसा भेजते हैं, तब करे ना लिए चाही ट्रैक्टरे से। अच्छा बूढ़ा, बेटवे इतना मेहनत से कमात हैं, कमाई कमाई रुपया भेजत हैं, तो चली हम हियाँ फूंक दी? अपने घरे बैल हैं, अपने घरे हियंगा बा, अपने घरे हर बा, फरुहा बा, जब कुल बा तो तिनची मेहनत ना कैली, दू पैसा बची जाए। जब पैसा बचावत है बुढ़ऊ, तब का तिलमिलात है? ई बुढ़िया झूठे हमार जीव जारे चली आवत है, अकेले जोतत हेंगावत रहन भले रहा। अरे बुढ़ऊ टुढ़ऊ, तू तो सारी जिंदगी हमका देखे जा रहा है, तब अब का खुश रहबा? जा बुढ़ऊ, यही जोता हेंगावा, हम जात हई। लहंगा उठाए भागा ना बूढ़ा, जा पतोहियन का बला के लइके आवा। अब हम हेंगावत हई, एमा के चुफरी उफरी बीन के धरा मेड़े पे, अब आके बेरन उखाड़त जाए। घुसरी रहना है वहीं घरहिन में। इनका ना जनात बा बूढ़ा का कि बुढ़वा अकेले जुटा बा खेते मा, पतोहियन का लइके चली, तिनची चुफरी उफरी बिनुआए के खेते मा का मेड़े धराई ली, अ तेरस कई के बेरन उखरवाई ली। आहा, आए हैं हमार सकल देखै। बुढ़ऊ सही कहत है, यह तरह घाम हुअत बा बहिनी कि छाहे में नाई रहा इस ब्या। इतना घाम में बेचारू मेहनत से जोतत है खेत, दुई पैसा बचावत है, तो हमका तो तेरस कराइन करा है। पतोहियन का वही घर में घुरिया से है, अक्का नानी करी ना बहिनी, हमहू वहीं बैठी रहे। जाई नानी लोगन का बला के लेके आई। तत, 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 तत। हराई, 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 हरी। हाय, हाय। आरी, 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 आरी। हाय, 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 हाय। आरी, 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 आरी। आरी, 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 आरी। तत, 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 तत। हराई, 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 हराई। हाँ? बूढ़ा हमका कमजोर समझ लेहे हैं। जिंदगी परदेस कमानन, अब का बुढ़ौती में खेतवा न जोती पाउब? रहत रहन बनारस, अब महीना के 20-25 हजार रुपया कमाए कमाए भेजत रहन बूढ़ा के लगे, भुलाए गई। रेलिया रोका टिकट के बाबू, हम बनारस जाबे ना। रेलिया रोका टिकट के बाबू, हम बनारस जाबे ना। जौ तू जाबा बनारस हे पिया, जौ तू जाबा बनारस ना। हमरे भैया का बोलवई दा, हम नैहरवा जाबे ना। हाँ? अरे बूढ़ा, तू फिर लौटि आयु? नैहरे जायु बाद मा, पहिले पतोहियन का बलाए के लावा, बियरन उखारा। चला, कम से कम हमार बुढ़ऊ खुश तो भए। मोहात है बहिनी, हमार बुढ़ऊ बहुत मोहात है हमका। घमवा में बहुत घमान है ना, तबे गुस्सान रहे। अरे, कहाँ गई कुल मिली, एक्कौ नाई देखाती हैं। कहाँ जानी अबहीं सोवती नहीं हैं। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन। का हो अम्मा, सबेरे सबेरे गोहार लगाए है? का करती रही हो? इतनी देर से गोहरावती रहन। अरे अम्मा, नहा वहा के मेकअप करती रहन। अच्छा, यह मेकअप करा दिन भर? तुमका नाई पता बा, खेत बनत बा, धान लगावे के बा आज? अरे तो हमें कवन पता है अम्मा, का हम दूरबीन लगाए है, ऐसे बिना बताए जानी जाबे? हाँ, तई मेकअप के है ना छुट्टी मिले। चला खेत भरे यहाँ बुढ़ऊ हेंगावत है, जोतत है, ओमे चुफुर बीन बीन मेड़े धरत जा, आ चल के बेरन उखाड़त जा। ए जून बेरन उखाड़ लिया, दूसरी जून में धान बैठे। तो कहा बूढ़ा का हमहिन अकेला खाई थी, हमहिन चली बेरन उखाड़ी, चुफुर बीनी, काहे ना उनके सब जनी बलावती? अरे, वनहु सब जनी बलावत हई, का तुहे अकेलन के नाय कहत हई हम? हाँ, तो बलावे ही लागे, सब जनी साथे चलिहे तब हमहू जाबे, अकेले ना जाब। हाँ, तो बलावत हई ना। मझिला, ए सझिला, ए झिनका, कहाँ है तीनों जनी? कहाँ अम्मा, का बा? काहे चिल्लाती है? धाने खेत बना बा, धान लगावे चले के बा, और कथू ताई चिल्लात बैठत हई। अच्छा अम्मा, आज धान बैठे? आज ना बैठे त का हुआँ सवनवा में बैठे? आजे बैठे धान। नाही अम्मा, मने बताइउ ना एक्कौ दाईं। हाँ तो ये बतावत हई, चला निकरत जा। चला भाई, खेते मा का चुफुर बीने के बा, बेरन उखाड़े के बा, तब फिर बेरन बैठे। तो तू चला अम्मा, अब्बे हमरे सब आउब। सबेरवा से यही घरही में घुसरी हयू, अबहीं कुछ पछरा बा तोहार, का करबू घरे रुक के? अरे अम्मा, यह मेकअप वेकअप कइ ली, तीन चीज तो चली थी। करे तो हम धान बैठावे चलत हा कि फैशन शो में जात हा, जौने कहत है उहे कहत बा मेकअप कइ ली। चुपाई मार के चला, अब वही अब मेकअप होइ जाए अपने। धनवा बैठावे केहू मेकअप कइ के जात बहिनी। हुआँ वैसे खेतन दुनिया भर क्रीम पाउडर धरा बा, अब अपने लाग जाए। खड़ी का है मोटका? अब तो कुल मिला आई गई, अब चला। बहरिया कहाँ जाती है मोटका? घर में धान बैठबू? अरे हे छोटकी दुलहिन, तू कहाँ जाती हऊ? तू रहइ दिया, तू यहीं घरे रहियो। घरा कौन काम है बा अम्मा? चला हमहू सबके साथे धान लगवाई दी, तिनची और जल्दी होई जाए। अरे नाही दुलहिन, अबहीं तू नई नई है, अब्बे जे देखे काव कहे, यह मनई कहे कि नौकी पतोहिया से धान लगवावत बा बुढ़िया, चार मनई हमहिन के गरियइहैं। अपने खेते बारी काम करे में कौन सरम अम्मा, जे जौन कहत हुए कहइ दिया। नाही दुलहिन, तू समझती ना है, अब्बे बुढ़उआ हमका बिगड़िहैं, कहिहैं कि नौकी पतोहिया के लावे कौन जरूरत रही। दुलहिन सब जने खेतवे चला जावा, जे खाना पीना तो केउ बनावे के ताई घरा चाही, तू घरे रह, खाना वाना बनायु। आ कलिहा रतिया के चना भिए रहन बल्टिया में, ओका धोई के थोड़ी क आलू काट लिहू, आ बढ़िया चटपटी घुघरी बनाई दिया, कचालू वचालू बनाई के धरे रहू, अब अइहैं तोहर जीजी लेके जइहैं। ठीक बा फिर अम्मा। चलती हूँ ना, अब तू का लखती है? हे अम्मा, तोहरे सब चला, हमार पेट ऐंठत बा बहुत जोर, अबे हम तिनची निपट के तो आवत है। का करे इतना खाइन लिया थू कि दिन भर दौड़तीन रहा, जा जल्दी निपट के आयु। तोहरे दोनों जनी गोड़वा में जाँता बांध उठा बा का, हाली हाली ना चल पावती है। बूढ़ा टूढ़ा नाही तो। अरे वही नई नई है, तो का हम नई नई है? हमहू तो दुलहिन हुई। उनका कहती है तू घरे रहा, नहीं तो सब कहिहैं कि दुलहिन एक लाहिन धान बैठवावे का। अब हमका नाय कह पावत है कि तू रुक जा। छोटका ना जइहैं तो हमहू ना जाब। जा वहीं बूढ़ा बैठावे धान। जात है कोठरी में हल जा, आ दरवाजा बंद कइके मजे से सोउब, केउ जानी न पाए कहाँ चली गए। बतावा, यही घाम में जाई हुआँ चुफुर बीने, बियरन उखारे, बियरन बैठुआवे। जात है आराम से कूलर चलाए के सोउब, नहीं तब जाब हुआँ घाम में बियरन उखारे। हाँ? कहो हे अम्मा, चुफुरिया बीन बीन मेड़वा पे धरे के बा? नाही मोटका, हमरे मुड़वा पे धरे के बा। हाँ? चुफुरिया बहावे के बा मोटका, तो मेड़वा पे न धरबू? हर साल इहे काम करिहैं, हर साल भुलाए जइहैं मोटका। अरे त अम्मा काहे गुस्साती है, सोझे बताए दिया। अरे मोरी बहिनी, जवन जोर घाम लागत बा, जैसे लागत बा कि एकदम सूरज भगवान अगिए बरसाई दिया है। अरे जीजी, पनिया नाई देखत हऊ खेतवा मा के, जैसे अदहन ढिकत बा। चाउर धोए के छोड़ दिया जीजी, तबे भात बन जाए, इतना गरम बा। अरे बहिनी, कुछ पूछा ना, एकदम भगवान तपाता है। बतावा, अबहीं 5 मिनट नाय भा अपने सबका, हालत खराब होइ गए। अब बुढ़ऊ कहा जानी कैसे सबेरवा से यहीं भिरान है। अरे तो बहिनी, बुढ़ऊ के पुरान हड्डी हुए, घाम शीत सहे हैं, तब जोत लिया तही घमवा। जिज्जी, आ जानती हऊ मझिला, अपने सबकी खान चाट चाउमीन थोड़ा खात रहे बाबा बाबा। बाबा बाबा पौष्टिक आहार खात रहे पहले के जमाना। हाँ जिज्जी, हमार बाबा बाबा जोन्हरी का रोटी खाए, सरसई का साग, और का बहिनी, दाली के साथे घिउ, सब्जी के साथे घिउ, रोटी में लगाए के घिउ, देसी घिउ खूब दबाए के खाए होइहैं। और दूध पियत रहा होइहैं, दही खात रहा होइहैं, और बढ़िया सावा के चाउर, मकई के रोटी, का कुल खाए के दहिया मजबूत करे हैं बाबा बाबा। करे तनहन बतलात हया कि चुफुर बीनत हया? अरे अम्मा, बीनत तो हई, अब का मुँह एकदम से सीली। हाँ तो बीना हाली हाली, हाली हाली बीन के चला भाई, बेरनिया उखाड़े के बा। राम जाने बड़की जीजी, पनिया एतना जोर खौलत बा ना, इहे मन कहत बा खेतवा मा से निकर के भाग जाई। मन त हमारो कहत बा मझिरी निकर के भाग जाई, लेकिन बूढ़ा के डर के मारा कुछ कहत ही नाय है। अच्छा हे जीजी, एकाध ठो गौनई ओनई गौतू तब्बो, तिनची मना लाग रहत। गौतू जीजी त तिनची दिमकवा बटा रहत, त पनिया वनिया ना गरम लागत। अच्छा ठीक बा, हम गावत हई, अब ते चुफुरिया बीन हाली हाली। पिया मेहंदी ले आई द मोती झील से, जाई के साइकिल से नाई। पिया मेहंदी ले आई द मोती झील से, जाई के साइकिल से नाई। बलम मेहंदी ले आई द मोती झील से, जाई के साइकिल से नाई। पिया मेहंदी लिया दा, छोटी ननदी से पिसवा दा। अच्छा, जाइके साइकिल से नाई। हमरे हथवा में, हो हमरे हथवा में लगा दा कांटा कील से, जाइके साइकिल से नाई। राजा मेहंदी मंगा दा मोती झील से, जाइके साइकिल से नाई। बूढ़ा यहरी हईन, झला यहरी हईन, हर बिट्टी हईन, वहर बुढ़ऊ है। ई सझिली कहाँ चली गई? कहो मझिला, सझिली ना आई अबहीं? ए जीजी, आए होती तो देखातिन न तुहका, अबहीं कहाँ आए हैं? अरे मोरी माई हो, अपने सब पूरा खेत चुफुरी डरायन, कुल चुफुर निकाल निकाल बहरे धई दिहन, अबहीं में बहनी लेटरिंग नाई कई पाई। का करबू जीजी, अब्बे हम तू होइती ना, त बूढ़ा खेतवा छोड़ के चली गई होती, फिर से बलावे। और देखा बूढ़ा खबर नाई ना कि आई कि नाई आई अबहीं। आई तो खबर नाई ना बूढ़ा के, तो हम कह दिए थे खबर ना। ओ देखा, यही घामे में चली हम चुफुर बीनी, और वहीं घरहिन बैठी हैं। अम्मा, हे अम्मा। का बा मोटका? देखत हई तोहार चुफुर बीनम दीदा नाई लागत बा। को हे अम्मा, जे करत है वही तू बोलबो करत हियो। यही घामे में तना देर से चुफुर बीनत है, तब चिल्लाती है। अरे जनी हुआँ घर में बैठी है, कहिन चला अब्बे आवत है, हमार पेट ऐंठत बा, निपट के आवत है। 3 घंटा होइगा अबहीं निपटती है। वनका ना कही है बूढ़ा। करे अबहीं वो बनाई किहिस, हम तो कही आए हुए चुफुरिया बीनत हुए उहो। बीनत नाई कुल है बूढ़ा, जान जान बूढ़ा अनजान बनती है। आए होतिन तो खेतवा में तो रहतिन कि उड़ी जातिन। अरे आवत हुए मोटका, पेट वेट झरत रहा, तिनची टेम लागत है। ए, केतना टेम लागत है अम्मा, केतना उनका पेट झरत बा? 3 घंटा से लेटरिंग में बैठी है। अइया वही है ना, जा बला के लेके आवा। अब ओतना दूर जाई हम घरे बलावे, अब की जाना उतिन हुए बेटा। रहे दे माई, गोड़ पिरवावे ना जा, सब जनी बलावे जाए हरदम हरदम। अब आवे खोए उबे करी है। ए बहिनी, ये और आगी लगाई दिए। पाए मार के चुफुरिया बीना मोटका, थोड़ी कौरबा बीन लिया, चला बेरन उखारा जाए। उ तो हम जानती नहीं बूढ़ा, जे करत है ना, वही खटाए खटाए तू मारत हो। अब बाकी जे कतरात है ना, वो मजा करत है। हाय, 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 हाय। तत, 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 हराय, हराय, हराय। हराय, कोने, कोने, कोने। आरी, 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 आरी। अरे बस करत जा, अब रह दिया चुफुर बीने का, उतना बहुत बीन लियत गया, अब ज्यादा ना होए। अब जहाँ रहबो करे ही पानी वानी में सारी जाए। अब जाके बेरन उखारत जा, तौने हाली हाली बैठी जाए धान। अबे दखिनाही निकरिया, चल बेरन उखारे। हो देखा बहिनी, बुढ़ऊ कहा देरी नाई भई, आ मोटका कूद के बहिरे होई गई। बाहु काम चोरी बाई मोटका। मने हमहिन कमाओ करत है, ऊपर से हमका काम चोरो बनवती है। अब्बे ज्यादा रिसी लगोबू, हम चलिन जाबे, हाँ। अरे चुप रहा भौजी, तुहू का जानी का माई के बात पे गुस्सा आथे हो। माई चुप रहता हूँ। चला जीजी, कहाँ बा बेरन ये खेतवा? यह देखा, एनहु अकताई गई, एनहु कूद के पहुँच गई मेड़े ले। तब अम्मा तू यहीं चुफुर बीना, हमरे सब जात है बेरन उखारे। ए नहीं तो। अरे बूढ़ा जा लइके सबका, जा, जा, जाओ बेरन उखारा। बेरनिया उखारे में टेम लागे। अब रहे दे बीने का, अब हम चलते ही हंगाई देबे। चल माई चल, चल बेरनिया उखारा जाए। कब से बूढ़ा वही घामे में चुफुर बिनवावत ही रही। निहुरे निहुरे करिहाव पिराए लाग। अब ई ना बूढ़ा कहती हैं, "चलो तिनची सुहताई लिया और कुछ नाश्ता पानी कर लिया," तब वही लागे बेरन उखारा। हाँ जीजी, कुछ ना तो गरम गरम समोसा मंगाई दे होतिन, ना जलेबिये मंगाई दे होतिन, खाए के पानी पी लिया जात, तब उखारा जात बेरन। अब भूखे पेटे बेरन उखारत है। समोसा खाई है मोटका, सबेरे शाम ना आए भेटान बा का तोहरे दोनों जनी का? चुपाई मार के बेरनिया उखारा, तब खाओ समोसा अब। अबले केहू दूसरे खेते में उखारा जात जीजी, तब चाहे नाश्ता आएगा होत, और खीर मिठाइयो आएगा होत, ठंडा ठंडा पानियो पिए के मिल जात। देखा चटकीला खिया गए रहन उखारे, माजा मंगाए रहिन, माजा पियाए दे रहिन, बढ़िया एनर्जी आए गए रही देही में, हाली हाली उखड़ गए कुल बेरन। तब रहा दे दखिनाही, जब कुछ खवौबे पियौबे न करिहे बूढ़ा, तो ऐसे मरघिल्ले मरघिल्ले उखारा जाए, चाहे बैठा भर का हुए बेरन, चाहे भाड़ में जाए, है नहीं तो। देखत है माई, खाए ताई केतना दिमाग लगाए है दोनों जनी, कुछ मंगाए ना माई। अब हक, पैसा हमरे फालतू बाटे, मंगाओ बेनहन की ताई। थरिया थरिया में खाए खाए बैठी रहत हिन रोज घरहिन में, आवाज बेरन का उखारे के परी गवा, एनर्जी खत्म होई गई इनके सब जनी का। कोहो जीजी, इतना जोर घाम होत बा, और 2 बीघा खेत बनवाए हैं बूढ़ा, ई नाय कहीं कि लावा का दू ठो मनई गिन ली, ज्यादा मनई रहते तब जल्दी जल्दी न उखड़ जा बेरनिया, आ जल्दी लगाए उठाती। अरे मोरी माई, अबहीं त मनई के नाव लेहे तब हमरे याद आवा, अबहीं सजरी ते अउबे नाय किहिस। अरे हाँ जीजी, सही कहती है, 5-6 घंटा होई गवा, अबहीं गवा लेटरिंग में बैठी हैं। ये बहिनी, जब अपने घरहिन का मनई नाय आवत है बेरन उखारे पूरा के पूर, तब बहरे के मनई से का सैरी आई जाए। देखत हौ जीजी, फिर भुलाई गई बूढ़ा, नाव ना लेती है कब ना कि सजली अबहीं ना आई। कहा जीजी, कहा, कहा बूढ़ा से कि काहे ना अबहीं आई। कहो हे अम्मा हे, का हमहीं दखिनाही खाली खाई थी भात, और लोग घरे में बैठी हैं। बतावा भला, जेतने न बोले बता नहीं। हे भगवान, ई मोटकी तो वही सझिलिन के पीछे मारी जाती बाटे। अब वहू नानी का जानी का करत हैं इतना देर से, कहीं पेट पिरात बाटे, अबे निपट के आवत है, इतना देर तक वह निपटती नहीं है। केतना खाई लिहे रहिन, पेट नाई साफ हुअत बाय। हे माई, अब ये ना अइहैं माई, उनका जा बलाए के लइके आवा, तब्बे अइहैं। हमका लागत ना, वो मलर के सोए गए होइहैं, सोए में बहुत तेज हैं। जानू जीजी, इनके सझिली पतोहिया सब जगह ही चालाकी करत है। जहाँ टहल करे के रहे, हुआँ पीछे रहिहैं, और जहाँ खाए वाली चीज रहे, हुआँ आगे होइ जइहैं। अरे बहिनी, अब्बे हमार तोहार मनसेधू कुछ ले आवे खाए वाला सामान, और बूढ़ा के दे दिया, त लप्प से बूढ़ा के लगे पहुँच जइहैं। हे अम्मा, हमहू के दिया, हे अम्मा, हमहू के दिया, हमरे भर का दे दिया, हमरे लड़कन का दे दिया। अरे बहिनी, तुरंते हिस्सा बटावे लगिहैं। अब अब्बे उनका मनसेधू कुछ ले आवे खाए पिए वाला चीज, त तुरंत लप्प से अइहैं और झट से झोरा लेके घर में हल जइहैं। हाँ, तब अखिया न देखइहैं जीजी कि काव लाए रहे, काव नाय। सब चीजियन चालाकी त करत है। अरे त जीजी, उ नाय देखात बूढ़ा का, अब्बे हम तू करी थी ना, त बराबर देखात बूढ़ा का। हाँ, हाँ, काहे से तोहरे दोनों जनी के जहर दिया था, उनका अमृत पियावा था, ऐसे एनहन कहा थिन कि कुछ कहे के नाय। अरे जैसे तोहरे दोनों जनी पतोह हुआ, वैसे उहो पतोह हुए, सबका एक बराबर मानी थी कि हुआ, केउ का कम, केउ का ज्यादा। का बराबर मानत है बूढ़ा? दू जनी के ही घाम में रियता था, बियरा नुखुरावत है, आ एक जनी आराम से घर में बैठी है। मान लिया छोटकी ना आई, ना आई, तो का सझिला क ना आवत चाही? काहे ना आवत हईन? रह दिया जीजी, जब ना आवत हैं तो चला अपने दोनों जनी भागी चली। अब बूढ़ा अकेले ही उखाड़े बियरन। ए माई, जा बलाई लाओ, नहीं बहनहू दोनों जनी चली गई हैं, तो अपने दोनों जनी को उखाड़े के पड़े। अच्छा उखाड़ा तोहरे दोनों जनी, और जात ही हम बला के लेके आऊ वका। देखे मझिली, इतना ना जीव का लागा गा होत, तो बूढ़ा जाबो न करतीन, और मजे से ही बैठी रहत घर में। राम दे जीजी, बहुत जोर गर्मी बाटे, भगवान बरसतौ ना है कि बरस जाए का लहरा। अरे दखिनाही, जब आवा गा तो बड़ा जोर घाम रहा, अब तो देख बदरी होई गे बा। मौसम बनाए हैं भगवान, जब्बे तब्बे बरस जाए। अरे जीजी, बरस जाते भगवान तो एकदम देहिया जुड़ाई जाती। अरे भौजी, भागा, पानी आवत बा। अरे चुप रहा तू बहिनी, बरसाई दिया तू, लागत बा जैसे बहि जाती हैं। हाँ, हमरे सब सोचत है भगवान बरसा में तिनची देह जुड़ाए, तो मार ने और डरुआए दे हैं। अरे हे दखिनाही, फुरा भगवान मौसम बनाए दिहिन। हे देख बुंदियाए लागे। आहाहाहा, जिया भगवान जिया, एकदम दिल खुश कई दिहा। अरे हे जीजी, बड़ा नीक लागत बा पनिया में भीज के। ए बड़की भौजी, अका ठुक्का जरी गल तू तब्बा। आहाहाहा, अरे गुठला बहिनी, तू तो उहे बात कह दी सोने पे सुहागा वाली। जीजी गौनैया गाय दे तू अका ठुक्का जरिया, तब यह जान लिया मजा आ जाए। अच्छा हे भौजी, अरे बहिनी, भगवान पानियो बरसाए दिए, तहाँ पे खेतवा भरी जाए, और हाली हाली चला बेरनिया उखाड़ी, तौने बैठ ही जाए धनवा, नहीं रोज रोज ही घमावा मावे के पड़े। अरे जीजी, भगवान पानी बरसाए हैं, बढ़िया ठंडा मौसम बाबा, मौसम का आनंद लिया, चला गावा कजरिया, मजे मजे उखाड़ा, एक दिन में ना बैठी जाए। अच्छा बहिनी, बेरनिया उखाड़े जा, वैसे गौनइया सुने जा, चला। अच्छा, ये दखिनहा बहिनी, आज हम अपने देश के प्रधानमंत्री, मुख्यमंत्री के ऊपर कजरी गावत हई। हाँ, तनकी हमार साथ दिही। देशवा विदेशवा में भइल प्रचार योगी मोदी कई हो। देशवा विदेशवा में भइल प्रचार योगी मोदी कई हो। डबल इंजन सरकार योगी मोदी कई हो। दिल्ली से मोदी जी करावै सारा कार हो। दिल्ली से मोदी जी चलावै सारा कार हो। यूपी मा मोदी जी मिटावै अत्याचार हो। यूपी मा योगी जी मिटावै अत्याचार हो। कांपे ले थर थर जितना बाटे रंगदार योगी मोदी कई हो। कांपे ले थर थर बाटे जितना रंगदार योगी मोदी के हो। धाकड़ बाटे सरकार योगी मोदी कई हो। बाटे धाकड़ सरकार योगी मोदी कई हो। देशवा विदेशवा में भइल प्रचार योगी मोदी कई हो। बाटे धाकड़ सरकार योगी मोदी कई हो। देशवा विदेशवा में भइल प्रचार योगी मोदी कई हो। बाटे धाकड़ सरकार योगी मोदी कई हो। अरे हे दखिनहा, तो हमका गौनई गाँव भिड़ा ले है, और देखत है, कब के गए हुए बूढ़ा, अबहीं ले ना सजरी के बलाई के लौटिन। वाह, हमारी आवती ब्या। कोहो जीजी, हमहिन का नाय देखात बा कि तुहू का नाय देखात बा? का रे दखिनाही? यह जीजी, हमका खाली बूढ़े देखाती हैं, सजिला देखाती ना है। कहूँ हमरे दिन अवधि त नाय पकड़े लाग जीजी। माई नाही त, कहाँ सजिली अउतिन बा जवन तुमका देखाए? हमहू त नाय देखाती बा। कोहो अम्मा, सजिला कहाँ है? अकेले निहुरे निहुरे आवती है। अब्बा आवती हैं। का कहे बूढ़ा, अब्बा आवत हैं? जब बलावे गई रहू तब सथवे लइके आए होती। का अब्बा, अब तब्बे आवती है? हाँ, जैसे घर से आवत के कहिन कि तोहरे सब चला अब्बे हम आवत हई। अब आवत आवत बेलवा के बियाह कई दिहिन, उबे नाई किहिन। अब ऐसे फिर ना अब्बे देखाई परी है। अरे नाही, अब्बे आवत ब्याय। हे बूढ़ा, अब्बे जब्बे नाय, जा उनका बला के लइके आवा, तब वही लागे फिर आयु। और ना बलाए कहबू बूढ़ा तो हमारे सब जात है घरे। चला जीजी। अरे रही जा, रही जा, जात है बला के लइके आउब, उखाड़ा तोहरे सब जनी। पुरनिया मनई के बार बार दौरावत यहाँ, एन्हन के दरियगियो नाय लागत बा हमरे ऊपर। लागत बा बयार पकड़ ले, राती गोड़ पिराए लागत, गोड़वा न मिजी है नानी लोग। कहिए तू जा मिजी आवा, कहिए तू जा मिजी आवा। अरे राम हो, चार पतोहन के चक्कर में हमार चार करम होई जात बा। अब हम आऊ ना उखाड़ब, जबले आई है ना, तबले कुछ ना करब, ऐसे मजे से बैठी रहब। हे नहीं तो। सजिला दुलहिन, ए सजिला। का भाई बूढ़ा, का भाई जीव खाए है? अरे दुलहिन, चल तू वहीं बैठी रह, तू चाहे उखड़तू बेरनिया, चाहे ना उखड़तू। अबे नहीं तो वन्हनो भागी आई हैं, यक्को काम ना होए। हे बूढ़ा, हम ना जाब त ना जाबे ही घामे में। हाँ, अब कह दिया था, जा वहीं उखाड़ा चाहे ना उखाड़ा, पेरन पेरन। अरे मोरी माई, ई कहत है हम ना जाबे, उन्हन कहत हिन जा बला के लइके आवा, हम काव करी रमवा, कुछ हमरे समझ में ना आवा। काहे के ना जाबू, काहे ना जाबू? मने मन नहीं खाली खात हिन, तू ना खाती भात, तब तो भाते भात खान नीक लागत होए। बूढ़ा टूढ़ा छटका के बैठाए हैं घर में, और हमका कहत हैं चला धान उखरुआवा, हम ना जाबो अब। चलती हऊ कि ना चलती हऊ? देखा अम्मा, हमार तबीयत ना ठीक बा, हमार पेट झरत बा जानू, आ हम आउब आउब ना। उखाई पारा, आवा चाहे ना आवा, अब ना आउब तोहे बलाव। अम्मा, ए अम्मा। का बा दुलहिन? हे अम्मा, आवा चला, हम चलत हई धनवा बैठुआवे। अरे दुलहिन, इतना जोर घाम होत बा, कहाँ जाबू तू घामे में? ए अम्मा, का तोहरे नाय घाम लागत बा? मझिला जिज्जी और बड़की जिज्जी के नाय घाम लागत बा, बिट्टी के नाय घाम लागत बा? जब तोहरे सब वही घामे में करत हऊ काम, तो हमहू कइ लेब अम्मा। अरे तू नई नई दुलहिन मुलहिन हुआ, अब्बे जे देखे काव कहे, बुढ़िया दुलहिनियो कत लई जात बा धान बैठुआवे के ताईं। जे कहे ते वही वरिया कहे अम्मा, हमें केहू कहे सुने परवाह नाई ना। हमें अपने घर के टहली से मतलब बा कि वहाँ दूसरे से मतलब रखब। ये हमार छोटकी पतोह बा, हमरे घर के लक्ष्मी। देखा केतनी बढ़िया सोच बा। इतना जिम्मेदार तो हमार बड़की पतोहिया नाई बहिनी। सोचा ना अम्मा, चला, हम अपने नैहरे धान वान बैठुआए है, तो हियाँ कवन सारा। देखियो बहिनी, एका कहा थिन जिम्मेदार पतोह। हाँ, यह हमार छोटकी पतोह लायक दारी बा, बाकी तो कुल एकदम कंटाइन है। आवा दुलहिन, आवा चली। अरे मोरी माई हो माई रे मोरे बप्पा, तब ना तो अब बनी। हम तो सोचे रहन छोटकी रहे घरे खाना वाना बनाए और हम मजे से आराम करबे, हमका केहू ध्यान नहीं दे। तो कुछ कहबो करत कह दिया छोटका के साथे टहल करावत रहन, लेकिन अब तो छोटकियो भाग गए खेते। अब अगर घरे हम रुकब तो हमहिन का चूल्हा बारे के परे, इतना इतना मनई खाना बनावे के परे। अरे मोरी माई हो माई, यही गर्मी में चूल्हा पर रोटी सेके के परे 2-2 किलो आटा के। रोटिये बनावत बनावत बहिनी हमरे मिर्गी आई जाए। और एकरे अलावा बहिनी गइया भैंसिया के चारा खवावे के परे, पानी देखावे के परे, दुआरा मुहार बहारे के परे। अरे बापा रे बापा, बड़ी टहल परी जाए। एसे अच्छा तो खेतवा में चली गए होई तो अपन बैठे बैठे बियरन उखाड़ निहुरे निहुरे धान लगवाई सबके साथे। जाई चली जाई का? अबहीं ना जाब बहिनी, अबहीं चलत हई तिनची सोइ लेब एकाध नींद, ओकरे बाद जब उठब तब वही लागे जाब। तवने आधा खेत लगाए उठा रहे, थोरिन के बचा रहे तब जाबे और बैठुआ के चली आउब आराम से। कह देब हमहू धान बैठु, अगर कहिए बूढ़ा खाना वाना बनाए तो कह देब हमहू धान बैठुआवे गए रहन। बस हमारे दुइ ठू जेठानी हैं बहिनी गए हैं बैठावे, देवरानी की चली गए, नंदी गए बा, बूढ़ा गए हैं, बुढ़ऊ गए हैं, का हमहू चली जाई? एक मनई तो आराम करइन के चाही घर में। सब करतबिन होई जाए बहिनी, तब तो दुनिया सुधरी जाए। हाँ बहिनी, जब घर में सब समझदारे होई जाए, तो फिर झगड़ा कहाँ से हुए? और जब तक झगड़ा ना हुए बहिनी, तब तक मजा कहाँ आवत है परिवार में? हाँ? अरे बहिनी, आज हमार तीनों पतोह खेते में आइ गए हैं धान बैठावे, देख के हमरे बड़ी खुशी होत बा। अब हम जान गएन कि हम ना रहब तबो हमार पतोहिया खेती बारी घर दुआर संभारी लइहैं। एक ठू है बात इंची नालायक, देखा छोटकी चली आई लेकिन वो अबहीं तक ना आई। बहिनी चुपाई मारी रही, मोटकी और दखिनही भुलानी है ना, अब फिर कहूँ सुन लइहैं तो फिर हमें दौड़ाई देइहैं, कहिहैं जा बला के लइके आवा। अबकी बहिनी हम जाब ना, हमार गोड़ बहुत जोर पिराए लाग। बड़की जीजी, ए बड़की जीजी। का बा छोटका? ए जीजी, अपने खेते में धान बैठावत हई, अब अपने सब जनी हइयो हई, इहो ना केहू दूर के मनई बा। का तू कजरिए गउतू जीजी, अबहीं तोहार कजरी नाई सुने हई हम। हाँ, हाँ, सुन लेबू बहिनी, सुन लेबू, अब तो तुहू बहिरे बहिरी आई गयू। अब सथवा सथवा धान बैठउबू, तब सुनबू गउनई हमार। जीजी गउतू नाई तब एकाध कजरिया। चुप रह तू बहिनी, चुपाई मार के धान बैठावा, तुम का जानी कौन कजरी फजरी के चक्कर में परी हुए, नहीं तो हाली हाली धान बैठावा, मौसम ठंडा बा, ना फिर घाम होइ जाए तो फिर बैठावा ही ना पावा जाए। अरे तो जीजी, गउनैया मुँह से गउबू, हुआँ हथवा से गउबू? मुँह से गावा और हथवा से बेरनिया लगावा। हाँ, और का जीजी? देखा, इतना चिरौरी करत बा जीजी, गाय नाई देती हूँ। हम सुनाई दिया अपन गउनैया। अच्छा लिया, छोटका, तू ही कहत है तो गाय दिया, भाई, नहीं गावा, मन नहीं कहत रहा। हाँ, हाँ, अपने धान बैठत बा तो ना गायू, अब दूसरे के खेते में होते तो गउतू। लिया जीजी, अम्मा के मन से बा गउनैया सुनाई का, तो गावा। पियर पियर भइल बा देहिया, अब ना पहिरब पियरिया नाय। हे छोटका हे, तुहू गवावा। पियर पियर भइल बा देहिया, अब ना पहिरब पियरिया नाय। अरे वाह, हमार छोटकी पतोहिया त गउनैया गावे जानत है। हे भगवान, सबसे पिछड़िए दिहा, लेकिन सर्वगुण संपन्न पतोह हमका देहे है। एकदम हमार त बुढ़ापा धन्य होइगा। पियरी पहिरी हम निकरौ बहरिया, पियरी पहिरी जब निकरौ बहरिया, वाही पै तीन जन कै परि गई नजरिया, वाही पै परि गई तीन जन कै नजरिया, वाही पै परि गई तीन जन कै नजरिया, दियावर पड़ोसी ननदइया नाय। अरे छोटका, तू तो बड़े जोर से हंसियो, बड़ी मजेदार गवनई गाइन बड़की जिज्जी। पियरी पै परि गई तीन जन कै नजरिया, दियावर पड़ोसी ननदइया नाय। पियर पियर भइला सब देहिया, अब ना पहिरब पियरिया ना। पियर पियर भइला सब देहिया, अब ना पहिरब पियरिया ना। पियरी पहिरी जब गइली बजरिया, यही पै तीन जन कै परि गई नजरिया। अरे जिज्जी, अम्मा गावै लागिन। अरे छोटकी दुलहिन, ई हमार फेवरेट गौनई हुए। अपने जमाना में हम बहुत एका गावती रहेन। अरे बूढ़ा, तोहरे ऊपर ई गौनइया ही बनी बाय। का कहे मोटकी? कहत हई अम्मा, तोहरे मुँह बहुत नीक लागत बा गौनइया, गावा। अरे जिज्जी, राम जाने जिज्जी, अकेले हमका वहीं घरे छोड़ के सब जनी चली आवती रही हो, अउ अकेले हमार जीव अकुलात रहा। आज आए है जिज्जी तोहरे सबके साथे, तनी मजा आवती बा कि का बताई। पियरी पहिरी हम गइली बजरिया, वही पै तीन जन कै परि गई नजरिया। पियरी पै परि गई तीन जन कै नजरिया, सोनारा बजाज हलवइया नाय। पियरी पै परि गई तीन जन कै नजरिया, सोनारा बजाज हलवइया नाय। पियर पियर भइला सारी देहिया, हम ना पहिरब पियरिया नाय। पियर पियर भइला सारी देहिया, अब ना पहिरब पियरिया नाय। अरे मोरी मैया हो मैया रे मोरे बापा, हम तो बहिनी गवनई गावन भिराई गेन, और एका भुलाइन गेन कि बहिन सझिली ना आए बा। अम्मा, हे अम्मा, कोहे अम्मा, ई बतावा, एतनी देर होई गवा, तू कही अब्बे आवत बा, अब्बे आवत बा, बेरन उखड़ित रही तबे कहू कि अब्बे आवत बा, पूरी बेरन उखड़ गए। अब 1 बीघा खेत ऊ बैठी गा, और 1 बीघा मा गए आधा इहो बैठी गवा। कब आए तोहार सझिली? अरे मोरी माई, गवनइया में भिरान रही तिनची देर, हमरे जीव का राहती रही, फिर होश आइ गए मोटकी, फिर हमरे जीव का लाग गए। वो हम ननियवा कमिनाइन, काने पे साड़ी टांगे माई भई रहथिन। बतावा, वनसे छोट ये बही, एको महीना ना भा छोटकी काए, अउ चली आई धान बैठुआवे, अब उनका 1.5-2 साल हुवत बा आवत जात, अबहीं गौने दुलहिन भए हैं। ते आइ गए होतिन, ते एक्कै पहटम पूरा खेत बैठ जात है। लेकिन नानी का जानी का करती हैं वही घरहिन में। चार बात इनकी जाती और हम सुनी। लेकिन कहिस तब हमसे कि अम्मा तू चला, हम आवत है पछवै। फिर का जानी का करे लाग, का जानी फिर गए वही लेटरिंग में बैठी गए। कहो अम्मा, गुनुन गुनुन ना करा। ई बतावा, अइहैं सझिला कि ना अइहैं, कि हमहू जाई घरहिन में बैठी? ए भगवान, ई मोटकी तो और आफत की है बाय। अरे दीदी, अब केतना बचै बा खेतवा, ए तो कुल बैठी गवा। 1 बीघा ऊ बैठी गा, 1 बीघा इहो बैठे वाला बा। थोरिन के तो बचा बाटे, अब आइन के काव करिहैं? अरे नहीं, बूढ़ा के जाती, बूढ़ा के जाती कुल हुअत बा। जब चुफरी बीनत रहन अपने सब खेते में, तब्बे गई ही बूढ़ा बलावे। चुफरी पूरा खेत के बीन डरान, तबौ ना आइन। फिर कहीं चला बेरनिया उखाड़ अब्बे आई जाए, पूरी बेरन उखाड़ डारा गा, तबौ ना आइन। फिर पठाइन बलावे का। हो देखा, 1 बीघा धानो लगाई लिहन, तबौ ना आइन। हो देखा, दूसर के बीघा हम आधा खेत बैठी गवा, अबले में देखाई ना पड़ी। ऐसे ना हुअत बा अम्मा, परिवार में देवराना जेठाना में ऐसे ना चले। एक जनी करे, सब जनी करे, एक जनी बैठी रहे। मैटर गंभीर बा बहिनी, हमहिन का कुछ करे के पड़े। हिलो, हिला वो डुअलव ना, कल्लम चली आवा बेरनिया खेतवा में। पेटवा बंद भा तोहार कि टेपवा चिपकावे के पड़े हमका, तब्बे आउबो? अरे बिट्टी, आवत है, रही हम पहुँची है। सबेरवे से तू रही हम पहुँची है, सबेरवे से तब आवत है। तोरी जाती ना, माई के जीव का नरक बाटे, है नहीं तो। बड़की भौजी यही गुस्सान है इनका से। जल्दी आवा ना, फिर जाने रहो। कौन बड़की भौजी, फड़की भौजी? उनसे का मतलब? जब बूढ़ा हमार ना बोलत यहाँ तो बड़की जीजी कौने खेते के बिथुई हुई? हम ना जानी कौने खेते मा के बिथुई हुई। जल्दी आवा खेते मा, ना अब महाभारत हुए यही। अरे बिट्टी, यहाँ पहुँच गए खेतवा में, देखती हूँ ना? हाँ, हाँ, देखानी तब नीला की सड़िया पहरी हुआ। आवा फिर जल्दी आवा। बड़की भौजी, ए बड़की भौजी, टेंशन ना लिया, वो है आवती है सझिला भौजी। अच्छा, अबहीं चली है मेहरानी, काने पर धोती टांग के। आवा, आवा भतार काटो, आज की तो धनवे बैठे, आ की तो खेतवे महायुद्ध हुए। सबेरे से बहुत जीव कचुआई लेहे है हमार, एकदम दिमाग होइगा बा हमार खराब। ने हुआ देखा, ये नहीं चिक्कन भई है बड़की, हमरे से मनई ना हुई, सबेरे से यही घामे मरत है। वलियान घर में बैठी है। कलिहा रतिया के बहिनी दुई थरिया ठूसी से, आ सबेरवा आज दुई थरिया ठूसी से। तब के कहत बे हमार पेट झरत बा। बहाना मारत ये है, जैसे हम जानत ना है कि नखड़ा किहे है। सोचत रहन कि अबहीं बूढ़ा है ये है, तो का करे हम केहू कुछ बोली। बूढ़ा कहबे करी है जवन कहे खोए। लेकिन बहिनी बूढ़ा जब पुल लहाइन, लुल लहाइन, सबसे डराती हैं, तब हमहिन का कुछ ना कुछ करे के पड़े। हाँ, हाँ बहिनी, बूढ़ा चक्कर में ना हमार घर बिलाई जाए। चार जनी बनाउब, एक जनी बिगाड़ी है, तो का बने हमार घर? अच्छा, तो मेरे पहुँच गई बाबा, आवा तोहार स्वागत करी थी हम अब। उई माई रे, कंदाई लाग गए गोड़वा में। गोड़वा उठाए के मुड़वा पे धइ ले, तब कंदाई ना लागे। भतार काटब नहीं के, कुल खेत बैठी गवा, एकदम संझैया चली हैं, तब के कहा दिया, "उई माई, उई दादा।" ए जेठानी जी है, ज्यादा ऐठियो ना हमका। हमार सास हमका कुछ बोलते ही नहीं ना, तू के हुआ बोले वाली? ए भतार काटो हे, घुघुट्टा काढ़े जौन थाने धोती चढ़ाई चली है, सोझे कह दिया तुम कहाँ? करत है घमंड हमरे सब दिन अब है, त बूढ़ा टूढ़ा का बोली है? सबेरे बस बूढ़ा तोहरन पाछे तो लाग गया है, धाय धाय बलावे जाती रही। बैठावत तो हमरे सब है घमवा में, बियरन उखाड़न, खेत बनवाएन, कुल हमरे सब करत है तो बूढ़ा का बोली है? मने बड़की तू होशियार बना दियो, हमरे कुल मिली आए के हियाँ धान बैठावत है, या तू मजे से घर में बैठी है। बैठब तो का करबू, तुहू जा बैठा, कहना तू जा घर में बैठी रहती। हमहू घर ही ना बैठी होती ना, तो ई धनवा तोहर माई आए के लगौती कि तोहर दादा। ए जीजी, जबान संभार के, हमरे माई दादा के नाम लिहो जिन, बताए दिए थी ना, अब्बा एक्को करम बाकी ना लगाऊ, नैहर सासुर कुल तौली डाउब तोहरे का जाने रहो। हाँ? अरे मोरी माई रे माई, घरहू लागत रहा थी भतार काटिन, लागत बा खेतवा में महाभारत कई दई है। देखा था ये पन्नी में सबके खेते में धान बैठत बा, चारी वारी मनई मनई देखात है। अब्बे सब सुनिहैं त काव कहिहैं। इन्हन के त लाज शरम बाई नाई बहिनी, मारे शरम के त हमहिन मारी जात है। अब्बे सब इहे कहिहैं कि फलानी बड़ा चार चार बेटा हुआई के बैठी रही, चार चार पतोह आई गई, भल कचाहिन हुआ ती बाय। अब बताई बहिनी, हम कौने के समझाई? अब्बे जौनन के बोलब उहे हमका चाहिए टिले। मोटकव, हथियव, जैसे इनके माई दादा भिखमंगा हैं, वैसे हमहू समझ लेहे हैं। का कही भतार काटो, का कही? हमार माई दादा भिखमंगा हैं, कहिया आए रहे तोरे हियाँ भीख मांगे, हैं? कहिया आए रहे बता? नहीं तो पकड़ के झोंटवा उखाड़ी लेब। उखाड़ा मोटका उखाड़ा, हम ना उखाड़ पाउब का? हमहू उखाड़ लेब झोंटवा। आही रे मोरी मैया रे मैया, का करइया हैं इन्हन? धान बैठवावे आए हैं कि झगड़ा करे आए हैं? ननिया भाई। बप्पा रे बप्पा, ई का होए लाग? मने तैं हमार झोंटा उखरबी, हाँ? हम तोर बड़ी जेठान होई त हमार झोंटा उखरबी? मोटकी, तैं हमार झोंटा उखरबी? हम तोर छोट देवरान होई त हमार झोंटा उखरबी? हाँ? हो देखो या ना काई नानी का, दिन भर घरहिन मा बलियान रहिन, आ यही घाम में दिन भर मरती है, धान बैठुआवत है, अबहीं का है त बजासी है। रह जा, तोहार गर्मी हम निकाल ली कुल। बहुत ज्यादा तोहरे गर्मी होइ गए बा ना, खाए खाए चर्बी आई होइ गई वही घरहिन मा। हने ले, ले घुघुटाही ले, ले अपन लाइन ले। आहाहाहा, क्या नजारा है! तो खिलाड़ी आ गए हैं मैदान में। मोटका भौजी ने दिया सझिला भौजी को जोरदार पटकना। और लेबू, लेबू और हमरे मुँहे लगबू? छोट होई के बड़े के मुँहे लगी है। रुकी रहा मोटका, तू हमका कमजोर समझे है? ले मोटकी ले, अब तैं ले। हाँ? अरे मोरी माई, हो माई रे मोरे बप्पा, ये भतार काटिन बियरन बैठवावे आए हैं कि जौन बैठा बा ओका उखाड़े आए हैं? धनवा खेतवा में पटकी पटका करती हैं। अब्बा जितना धनवा बैठा बा कुल फूंक दई है बारी जाए, फिर से हमका बैठवावे के पड़े। चुप रहो माई चुप। खेल में आ गया है नया मोड़। सझिला भौजी ने मोटका भौजी को दिया जोरदार पटकना। खेल हो गया है ज्यादा दिलचस्प, आगे देखो होता है क्या। Oh, no, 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 no. अरे मोरी माई हो माई, बहुत धाने बैठवाई देखे है, हमरे हियाँ तो ऐसे धान ना बैठत रहा। ई कौनो नवा स्टाइल हुआ का धान बैठावे का? हाँ? इतिहास गवाह बा बहिनी कि जे करत है उहे मारा जात है और जे नाय करत उहे बादशाह बना रहत है। तो बहिनी, धान तो बैठी होई गया आज हमार। और वीडियो आप सबका कैसे लाग, तनी कमेंट में लिख के जरूर बतावत जाया। तो चलत है बहिनी, फिर मिला जाए ऐसे ही मजेदार धमाकेदार कॉमेडी वीडियो साथे। तब तक आप सब खुश रहें, मस्त रहें और देखत रहें आंचल कार्टून कॉमेडी चैनल। अरे भतार काटा, अब उठबू कि पेटवा मा का कचुलैया चाहिए निकाल लेबू तब्बे उठबू? हाँ? Oh, no, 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 no.